अब इतना बड़ा अरे यार, कमाओ तो कुछ करो यार, तू तो भाई पूरा दिन लगा देता है ये तने मा। साहब, अरे साहब, आपकी मलकिन तो बड़े चाले की, बड़ी सुंदर है साहब। अरे साहब, गलत निगाह से नहीं, मतलब देखे ठीक ठाक किया है। तो भाई एक काम करो, काम तो जल्दी करो, आज एक काम कर दो। नहीं साहब, नहीं साहब, नहीं साहब, नहीं साहब। सब तुरंत, तुरंत। सब यार, हमारे मलकिन निगाह करे हो, यस, होई गया? साहब, ऐसे सुंदरी नहीं है भाई, मतलब नीक लागत हमारा, आप गलत ना। अरे, नीक लागत। No, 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 no. बहुत नीक लागत। हाँ, बस सुनाई, काम ना करो, ये अपना जवानी, अपना ही पेट के तो करो। अब तो ये सबका चाय लेके आई है, अब तू तो भाई बिहान से भूखे मरबा सारे तू। आज नौकरिया घूस तो देके नहीं पाए आप तू। तू कैसे जाने यार? अरे साहब, ई ब्लेजर के नीचे वो पहने हैं, इनर। अरे यार, गरम बनियान पहने, गरम बनियान भी ऊपर ब्लेजर पहने। तू सब भाई यार वही बात करे हो, एक जौन पहले ही, लेकिन तब वो आज इंजीनियर है, ठीक है? तू सब भाई का हो? लेबर हो। अरे साहब, तब ठीक है, अगर तो भाई कमावा ना करी तो कहाँ हुए साहब? तो कमावा ना करवा तो पैसा भाई ना देबा, आखिर काहे का कमावा करता? अरे साहब, वही जे कमावा। अब आज जल्दी जल्दी काम करो सब भाई, नहीं तो दिया बना।